भइया, काउ कही, मोटकी एतना मारिस है, एतना मारिस है, हमार हालत खराब कइ दिहिस है। मने बताओ, ये एतना मारे के चाही? ओकर हम पति होई? हम चलित बाटी, अब पुलिस के लगे एफआईआर दर्ज कराई कि हमें मार मार के बहुत सतावत ही, और कलुआ और सुखवा के नाव जरूर हम कराई, काहे एनरहिन दोनों सारे हमरे जीव के जंजाल भय बाटें। जब देखो तब सारे हमें एनरे कुटवावत हैं, और कौनो काम ना इन्हन के देखात बा। भइया, तोहरे लोग के लगे कौनो उपाय होए तो बताओ बाबू, नाहीं तो अब हम जाई थे पुलिसवे के लगे। का हुआ, बैठ के बड़बड़ात हो? केसे बतियावत हो तू? भइया बाबू लोग से का बतियावत हो? हैं? तोहार करमवा बड़ा नीक बा ना। भतार काटक संहरी जवन तू गुलछर्रा उड़ावत हो ना तोहार, अरे तोहार हम पकड़ के गटइया ना दबाई दिहन, इहे बहुत धन्यवाद मनाओ कि तुहें हम जिंदा छोड़ दिहन है, नहीं तुहें तो यह करम पे गणासा लेके बाली देवे लायक रहा। अज्ञान हो तू नहीं, बहुत तू यह साइड जाए गुलछर्रा उड़ावत हो। मने बताओ, नीक सूक मेहरारू, सुन्नर मुन्नर के मेहरारू छोड़ के जात हो तू चिदवरन के मेहरारू पीछे दौड़त हो नहीं। अबहीं तक पुरबहार रही, अब चिदवरन बहू होइ गई ही। दहिजरू पूत नहीं के। जाओ तू, कहाँ जाबो? जाओ, देखी थई के आवत बा हमें पकड़े और के बुलावे आवत बा, तब बताई थे तुम्हें। अज्ञान हो तू नहीं, कहन कि जाए के खेत लेवा कराए के धान बैठे खाए, उ नाई बिलगात है, गुलछर्रा उड़ावे माई के संग ही चला गयो तू, हैं? अरे हमार गलती भय कि तुम्हें हम नैहरे नाई लिया के लेके गए, यह इतना गलती होई गए। तुम्हें वहाँ ले गए होइत ना तो तू सही रहते हो, यहाँ तुम्हें छोड़ के हम गए रहन, वह पछताइत बाटी 15 रोज। 15 रोज में तू कितना गुलछर्रा उड़ायो हो, काव काव करे हो ना, अब कुल पता चलत बाय। तू जितना कलाकार हो ना, कुल हम बूझित बाटी। मारे हो दादा, नाश कर डारे हो, घर के घूर कर दिहे हो तू। और तोने रोवत गावत हो भइया बाबू लोग से, भइया बाबू लोग का बतइहैं, तोहार चलनिये ऐसे बाय कि लात जूता तू खाए वाला हो। आप ही लोग बताओ भइया, ये मेहरारू हुए? अरे ये बुलडोजर हुए, बुलडोजर। ये दूसरे के बहकावे में आई के कूट देत ही, तनिको रहम नाई करत ही मोटकी भैंसिया जवन बाय भइया। इतना मारत ही, इतना मारत ही कि हमार तो हड्डी कुल चर्र चर्र बाजे लाग है। अब चलित है एक ठू पुलिस लोग एक ठू सहारा बाटे, वहीं लोग के लगे चलित बाटी, नाई तो ये हमें कहियो मार के मुआई देई घर ही में। हाँ तो जाओ तू, जाओ, देखी थई कवन पुलिस थाना आवत बा, हमें पकड़ के लेके जात बा। तोहार करतूतिया बताई ना, उल्टे तुही के अगर पुलिस और दरोगा नाई मारी ना, तो हमरो नाव मटका देबी नाई। दहिजरू पूत नहीं के, चर्बियान हो तू नाई, देहिन दम नाई है और कहा लो हम किसी से कम नहीं है। तू यतना बलबलान हो, मारे हो, नाश कर दिहे हो हमार जिंदगी, हैं? हम तो जानी तू सोझ हो, लेकिन तुहें यस हम जाने होइत ना तो अपने माई दादा से कह के हम बियाह नहीं करे होइत तोहरे के यहाँ हम। यस तू निकरियो निकम्मा। कौनो चीज हम लावे कह दी थई तो तोहरे जरती फूट जात बाय, कमाई तोहरे आग लाग जात बाय। वह भतार काटो, लाली लिपस्टिक ली है, फेयर लवली ली है, ना कती दहिजरू पूत तो साड़ी खरीद के लेके जाबो, लेके जाओ, देखो तोहार हम कौन हाल करित बाटी। मने तोहार हम जिंदगी नाश करे बाटी, हैं? मारे हो हमरे जिंदगी में चरस बोए के धई दिए हिउ, एक एक थरिया बैठ के मटका तू लीलत हिउ जवन, तोहार लीलाई हम निकारब, घबराओ ना। जब अइहैं ना साहेब लोग, वही तोहरे पिछवाड़वा बजइहैं जब तबला ना, तब तुहें पता चली। मटकौ, हमें मारी है ना तू, रुको, हम जाइत है थाने पे, तोहरे नाव और कल्लू और ओकरे बाद में सुखे और ललका सबके बजाइब हम। तोहरे लोग हमें एकदम नीबर दूबर समझ लिहे हो नहीं। चलित है अब तुहें देखाइत है हम अपन पावर। जाओ, जाओ, जेका बलावे के हो, तेका बलाए ले, हम केहू डराइत डराइत नाई है। जब कर नाई तो डर कटके, और तू करत हो तो डरात हो। घबराओ ना, अइहैं जब हमें बलावे पकड़े, तब बताई नहीं, तोहार सारा करतूत हम बताई। दहिजरू पूत नहीं के, चला जाओ अच्छे से मनवा से, चला जाओ, नहीं तो तोहार तो हम जवन हाल करबे ना कि तू ही कह जानबो। चला जाओ। फोनवा करे बाटी, अब्बे अउते हुइहैं साहेब लोग, तब तोहार हम मजा निकारी थई मोटका। जाओ, जाओ, तो तुहें जेकरे लगे फोन करे को जेकरे लगे कह दियो, हम केहू से डराई तोराई नाई है। हमार नाम मोटका देवी बाय, हम हल्लुक फल्लुक केस से नाई डराई थे। बुलाओ तू, देखी थई कौन साहेब हमें गिरफ्तार करे आवत बाटे, पकड़े आवत बाटे, तब हम बताई थोन नहीं। राम राम भौजी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। और कहो, कैसे चले हो? अरे भौजी, हम कहवैया रहन कि हमार धनवा बैठे त बाय और चल के बैठाए लेतू और बनवारियो भैया के लिया के लेके चलतू, वनहू दुई चार पहटा लगाई देते तो हमार कुल काम होइ जात। हाँ, और हम बहुत परेशान बाटी, एक्को मजूर मिलत नाई बाटे, गाँव में गोहराए नाई सुनत बाटे। काव कही, जान परत है सबके एकदम देहिया में पानी भरि के बा, केउ सुनही के तैयार नाई बाटे। बहुत परेशान होइ के बाटी, मिलत नाई है भौजी। हमार बैठवाए लेती धनवा तो बहुत नीक रहा। अरे सुखे भैया, तू एतना काहे परेशान होत हो? जहाँ ललका, दखिनाहा, मोटका तीनों जनी भिड़ी ना, वैसे पूरा जवार परजवार पूरा तोहरे खेतवा में जुट जइहैं। तू परेशान ना हो, तोहार धनवा बैठ जाई। लेकिन हमार धनवा नाई बैठ पाई, यह दहिजरक पूते के नाते। ई जाए के गुलछर्रा उड़ावत है ना। अब भतार काटो, अबकी जो तो कहियो उन्हें हम देखेन इनके संगरी ना, तो इनके, उनके जवन हाल करबे कि ये नहीं काव जनिहैं। लेकिन चाहे जवन हो बनवारी भैया, तू गलत तो करबे करेउ है। अब भौजी के संगरी नाइंसाफी होई तो भाई बर्दाश्त नाई होई। गलत तो तू करे हो, चाहे जवन मन कहे जवन कहो, तुहें कवन जरूरी रहा? हाँ, भौजी घरे रही तो तुहें कवन जरूरी रहा जाए के तू चिदुअरन के खेत जोतवावत हो, लेवा करावत हो, धान बैठवावत हो? आपन तो आपन धान यक्को बान गाड़े नाई आयो तू, और दूसरे के दौड़ दौड़ के काम करावत हो। हाँ, मने बताओ, ई नीक काम हुए? का बा बड़की अम्मा, कौनो बात है का? बात कौनो नाई है। या दहिजरू पूतन का खटिया निकरन है, भगवती माई लूट के लइके जाए, यही लागे हेंगा के लइके जाए। ये कहत है हम जाइत है पुलिस के लगे, जाए, जाए ये पुलिस के बुला लइके आवे, पुलिस के हमहू बताइब ना इनके करतूत, ओकरे बाद में तब इन्हें पता चली। हाँ तो बड़के बप्पा जाओ तू पुलिस गोहराए लाओ, जाओ तू गोहराए लाओ, देखी तो तोहरे कितना दम बाय। बड़की अम्मा कोई गलत नाई बोल गए ना? नाई बाबू, तो गलत नाई बोले है। या दहिजरू पूत वही लायक हइये ना, इनका भगवती लूट के लेके जाए, नहीं हेंगा के लेके जाए, ये चार के कान्हे जाए दहिजरू पूत, मारे हैं घर के घूर कर डारे बाटे। यस हमें नाई जानत रहन, यह मेर के छिनरा निकरी हैं, ऐसन हम जानत नाई रहन। अरे जिंदगी में जहर अपने घोरा जिन बापा, जिंदगी में जहर अपने घोरा जिन बापा, दूसर मेहरारू आई रोवा जिन बापा, दूसर मेहरारू आई रोवा जिन बापा। ससुर नहीं के आग लगाई के आवा ओम्हे पानी तो छोड़े, आय? हमें पता बा कि आग तुही लगायो है। दुनिया के तू बतावे वाला, तुही पहिला एक ठो इंसान हो, जौन तू हमें आज रंगे हाथ पकड़वायो है। तुहें तो हम छोड़ब नाई कल्लू, एक बात जान लियो। और सुखे के एक काम नाई होए देबे। देखी थे कैसे करावत हैं ये। अरे तो तुहें एक बात हम बता दी थे झिनकू बप्पा, जतो सुखे भैया और कल्लू के यक्को डंडा पुलिस मारिस, तो हमसे बुरा केउ होई नहीं। वह एक डंडा परी तो तोहरे ऊपर आठ डंडा परी, ई जान लियो। इतना तू याद रखे रहो। अब आदत तू आपन जो नाई सुधरबो, जौन तू जात हो चिदुअरन के मेहरारू से मिले ना, तोहार सारा मर्डर गश्ती हम निकाल लेबे। मारे हो दादा रे दादा, हमार नरक कइ दिहे हो। हमार माई दादा पूछत हिन, तो हम कहिले बड़ा सोझ बाटे, बड़ा सोझ है, लेकिन तू यह मेर के निकरबो, हमें पता नाई रहा, नहीं तोहार दवाई हम पहिले कइ दिहे होई। अब देखो बड़के बप्पा, बड़की अम्मा गुस्सा में आई के तोहरे ऊपर हाथ उठाए गई, लेकिन तू ई करमवा काहे करा लो? हमार कहे के मतलब बा, करबो करो तो छिप छिपाए करो, तू सरेआम करत हो तो बड़की अम्मा गुस्सा नाई लागी? तुम्हें पिटिहे नाई तो का तोहर आरती उतरी है? एकदम सही कहे त कलुआ, एकदम सही कहे। भतार काटो लइके तू घूमत हो बोलेरो में, आय? हाँ, हमरे के जब बैठाव होत है, तब तोहार जरती फूट जात है, दहिजरू पूत तोहार खटिया निकरे, तुम्हें भगवती माई लूट के लेके जाए, आय? आवे दियो, आवे, देखी थे कौन पुलिस थाना आवत बा हमें पकड़े कत्ती। बुलाओ तू, बुलाओ तोहरे जे हुए, तब बताई थे हम। अब बड़के बप्पा तुहू शांत होइ जाओ, काहे से कि तू ऐसन ऐसन गलती करत हो ना, तो उन्हें मजबूरन हमें आए के बड़की अम्मा के बतावे पड़त बा, जानो। अरे ससुर नहीं कहे, तोहरे दुइये जने हमरे जिंदगी में पनौती आ हो, तोहरे दुनो जन के हम जौदी निकार नाई देबे ना, तो सुकून से रहब नाई। अरे जान ले बका, तू परान ले बका, हवा रंगबाज तब तू टांग ले बका, हवा रंगबाज तब तू टांग ले बका। तोहरे सब जने हमें मिलके प्रताड़ित करे हो, प्रताड़ित करे हो, हमार जियब दुश्वार कइ दिहो। जाइत है थाने में लिखाई देबे, हम अगर कुछ हमें भय तो हमरे मौत के कारण सुखे, कल्लू और मोटका हुइहैं, तीनों जने। हमें बहुत परेशान कइ दिहो, अब हम रुक नाहीं सकित घरे। जाओ, जाओ, जहाँ तुहें लिखावे के लिखाई दियो, हम केहू से डराइत वराइत नाहीं बाटी। तू गुलछर्रा उड़ाओ, हम देखी तुहें? तुहें तो दहिजरू पूत तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए, तुहें तो लठिया से खाली मारेन है। अरे तुहें गड़ाँसा लइके बाल देवे लायक रहा, तू जौन करम करत हौ दहिजरू पूत। अब भइया मानब नाई, चलित हई थाने पे। अब बोला के लइके आइब इन्हें मोटका के, डफला के जौन बाटी ना, इन्हें 2 दिन जौधिक हम जियल नाई कराइब, तौधिक हम सुकून से रहब नाई। इन्हें हम बंद कराइब जरूर। मारे ही हम्मे, ये हमरे जिंदगी में जहर घोर के धइ दिहे बाटी। जब देखो तब, जब देखो तब तुर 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 लड़ते रहत ही। अरे तो बड़के बप्पा, आपन आदत तू सुधारो, अपने आदत में तू तनी चेंजिंग लइके आओ, नाहीं तो बड़की अम्मा तोहार रोज कुटाई करिहैं, इहो जान लियो। बेटा, तू तो ज्ञान पियलो ना, हाँ, तोहरे ही नाते हम पिटाएन हैं, और मिल गयो तू तो तोहे हम बताइब कि बनवारी पावर का होत है। अबहीं पुरबहा काकी पकड़ के वही खेतवा में तुहें पीटी हैं, भुलाई गयो तू कि ना? सही मेरे कलुआ, सही बात कहत है, ठीक करिस। और पीटे होत तब इन्हें मजा आवत हमें। तो भइया, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो। और अगला वीडियो में इंतजार करो आप, बनवारी भइया पुलिस लइके अइहैं। और देखो मोटका संघरी काव काव हुअत बा। लेकिन चाहे जौन हो बड़े जने, तुहें ऐस नाई करे के रहा। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, अरे जिज्जी, ये एक सही नहीं है, तीन के चक्कर में हैं, कूटो इनको अच्छे से, जबरदस्त वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो बनवारी जी, कल्लू जी का वीडियो बहुत ही अच्छा है, प्यारा लगता है। जंगल दिसार, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। हिमांशु मौर्य जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मनीष कुमार जी ने सिकंदरपुर अम्बेडकर नगर से कमेंट किया है, लिखते हैं, बनवारी जी, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, बहुत ज्यादा अच्छा वीडियो मोटका जिज्जी। मोटका जिज्जी, आज आपने मेरा दिल खुश कर दिया बनवारी जी को कूट कर। बनवारी जी सुधर जाओ, नहीं तो कल्लू की शादी फुलगेना के साथ करा दो। आप लोग का गाना बहुत ही अच्छा लगता है बनवारी जी। मोटका जिज्जी खूब पिटाई की है, मोटका जिज्जी हमारी बहुत अच्छी हैं। वरदा खान फ्रॉम बेंगलोर से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। उषा मिश्रा जी ने कमेंट किया है, अरे बनवारी भैया सुधर जाओ, हमारी जिज्जी तो बहुत अच्छी हैं मोटका जिज्जी। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने गोंडा से कमेंट किया है, लव you मोटका जिज्जी, very funny video, very nice video. Kullu भैया, बनवारी भैया, सुखे भैया, बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से लिखते हैं, कल्लू जी का गाना सुपरहिट रहता है, very nice video, superhit video. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। शिव कुमार जी लिखते हैं, सुपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको भी कमेंट करने के लिए। और हमारे राधे श्याम जी लिखते हैं, नाइस जी, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। उषा मिश्रा जी ने कमेंट किया है, कल्लू फुलगेना की शादी कब कराओगी बड़की जिज्जी? Very nice video. बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।